का रे भैया? हाँ दादा। लागत आज बोहनी बट्टा ना होए का, कौनो देखातउ नाहीं है। लागत तो वैसे बा चाचा। चलतन वहरिये देखी, कौनो न कौनो सार मिलबे करे। चला देखा कौनो होए, बोहनी होइ जाए के जात। अब बोहनी होए काहे न होए, तो आज दिमाग हमार गरम बा, मार देब भेजा म तुरंत। चल अबे देखी तो। का रे भैया? हाँ चाचा। आज लागत ओलई जाए का, एको बोहनी ओहनी होए ना। लागत तो ऐसे चाचा, है के है? अरे, ई तो साधु हैं रे। चला आज इनहीं के लूट लेई। चल आज साधु एक बार बनाई देई। चल। हे, हे साधु बाबा। का बच्चा? जवन कुछ लेव निकाल दे दे। हमरे कुछ नान बच्चा। तब का यहीं बैठे हा, ना कुछ बा तो? हम ऐसे आवत रहे, घाम रहा, यहीं बैठ गए पेड़ के नीचे छाँत है, हम कुछ ले हुए ना यही बच्चा। हमका बहकावा जिन, नाहीं मारब भेजा उड़ जाए भड़ाक से। अरे बच्चा, हमरे कुछ नाई ने, देख सकत है। देख रहे, देख झोला म का रखे, देख तो, देख झोला म। देख लिया बच्चा, देख लिया, हम कुछ ना ले हैं। एमन तो कुछ ना चाचा। तब यहीं बैठ का करता है तू? अरे यहीं बैठ के प्रभु पूजो में लीन होइ के, छाँह देखे, यहीं प्रभु के ध्यान धरे यही। कहानी जिन बतावा, नाहीं तो वहाँ तोहका मारब उड़ जाबा, समझा? देख ले, देख ले। तो जब कुछ लेहे ना यहाँ, तो काउ कहाँ खाबा पीबा? सब नारायण देइहें बच्चा, कोई देइहें। दिन भर उन्हीं के नाव लेत रही थे, रात कोई भोजन दे देते हैं। चाचा, हाँ? बहुत नारायण के भक्ति सुनावत हन, मारी क्या? नहीं, आज इनके हम नारायण के देखब। यहीं बैठे रहा, हम सब जात है, अबे आइब, जा जिन। आज देखब नारायण कैसे तोका खाना देत हैं। ठीक बच्चा, हम यहीं बैठे रहब। नारायण देइहें, बस साँझ हुई जाए, हमें दे देइहें। जाना? चला ठीक बा, जा जिन तब। ना, हम कतौ न जाब। चल रे, चल, चल देखी दूसरे केहू खेरी। पहली बोहनी खराब होइ गई, चला। का रे भैया? हाँ। हम सब थक गए, एक्कौ रुपये के बोहनी नाहीं भई। हाँ चाचा, बहुत परेशान हो गए। आज के दिने पता न कैसन बा। अब पता नाहीं, आज एक्कौ पैसा के बोहनी नाहीं। एक काम कर। हाँ। चल देखी, सधुइये बैठे होए ने। हाँ। आज चल देखी कैसे भगवान ओका भोजन देत हैं, वो चल देखी जाए। चला देख जाए। चल तो। अबे भैया एकदम हम तो परेशान होइ गए रे। चल अबे तो। चल इतना बच की बेका धई दी चिरे रे, हे। मन खाए लिए। साधु बाबा बैठा है रे, अबे देख तो, अबे। का साधु बाबा? हाँ बच्चा। ई किस हाथ हो धोवत है? अरे भोजन के है बच्चा, इतना बच की चिरई चिरौमन छोड़ दिहे, अब हाथ धोवत है, चलत है, अब आराम करब कत। ई कहाँ से भोजन आई है? नारायण देहन बच्चा। का रे? हाँ। सही में नारायण भगवान इनका भोजन देहन है। हाँ चाचा। ये केउ देखात नाहीं ने? केउ न मिले बच्चा, सब नारायण कृपा है, वही दिए थे। दिन मनई के नाम हम स्मरण करत रही तो वही दिए थे। साधु बाबा, हमका चेला बनाई ले। चेला बनबे? हाँ। तहु बनबे रे? हाँ चाचा, हमहू बनब। हाँ महाराज, हमका सब एक आपन चेला बनाई ले। ठीक बच्चा, तोहे सब चेला बनाई लेब, लेकिन एक परीक्षा तोहार सबके लेब। परीक्षा में अगर पास होइ गया जाबा त हम चेला बनाई लेब। कैसन परीक्षा बाबा? बतावत ही, परीक्षा देवे बदे तैयार रहा? हम कुल करे बदे तैयार है बाबा, खाली आपन चेला बनाइल हमें। ठीक, बैठे तब। हाँ बच्चा, ले, एक तू पकड़ा, एक तू पकड़ा। एहमे जीव बा, इहू में जीव बा। दुनू जने जा, एक जने एहर जा, एक जने एहर जा। और दुनू जने एका ऐसन जगह काटा जहाँ केहू न देखे। समझता है? ठीक महाराज। ऐसन जगह काटा जहाँ केहू न देखे। काट के यार दुनू जने आवत जा, तब हम देखब, जे चेला बनवे ले आए होए, ओकर चेला बनाई दिए। जा जल्दी। चल, तै वहर जा, हम एहर जात ही। जा। बाबा ही रहबा ना? हम ही बाटी बच्चा, जा। ये केहू देखात ना बाटे, चलता ही इनका यहीं हलाल कइ दी। इनका हलाल कइ दिहे, अब चलता ही साधु बाबा के लगे। कहाँ काटी हम? इहूँ देखत हन। कहाँ काटी? साधु बाबा हमका कौने भरम में डार दे हैं? इहूँ देखत हन। जेका देखे वो देखते ही हैं, हम काटब न। ले चलते ही साधु बाबा के दे दे। बाबा, बाबा। हाँ बच्चा। आइ गए हम। आइ गए? दुनू जने आइ गए? हाँ बाबा, हमहू आइ गए। काम करत गए? हाँ बाबा, काम कइ दिहे, उनका काट के हलाल कइ के वहीं फेंक दिहे, केहू ना देखे बाबा। अच्छा, और तू बच्चा? अरे बाबा, जवन शर्त बताइ दिहे, आखिर जेका देखे वो देखते ही बाटे। इहो तो केहू के जियरा है, इतना बड़ा पाप बाबा जिन करावा, एका हम ना कइ पाई। बस बच्चा बस, तू चेला बनाइ ले आए होइ गया, तू आज से हमरे साथे रहा, तू हमार चेला बन गया, तोहरे ज्ञान होइ गया। अरे नाही बाबा, हमहू का आपन चेला बनाइ ले बाबा। तू बच्चा धीरे धीरे तोहूँ चलत रहा साथे, ज्ञान होइ जाए तोहूँ जान जाबे। अब जब इतना कहत हा तोहूँ हमरे साथे रहा, ऐसे देखत देखत तोहरे ज्ञान होइ जाए, जाना? ठीक बा। अब तोहका छोड़ब ना, जब दुनू जने साथे हा, साथे रहा, लेकिन एका जाना कि केहू जीव क हत्या ना करे के चाही, कतौ चोरी डकैती ना डारे के चाही, अपने कर्म से जौन मिले उहे खाए पिए के चाही, जाना? चला। अरे गुरु बाबा, आपसे मिल गए, हमार दिमाग खुल गए। एकदम ठीक बा ना? एकदम आशीर्वाद दे बाबा। चला, चला बच्चा, चला, ठीक बा, चला हमरे साथे आश्रम पे। अरे बाबा, बहुत पाप किहे है। चला, चला, कुल खतम होइ गई, अब तोहरे ज्ञान होइ गई ना। आवा। चला बाबा। आश्रम पे आवा। आश्रम यह 2 किलोमीटर दूर बा। चला बाबा। चला।